बाबू, हमार पेटवा गुड़ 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 करत बा। अरे राम हो। बाबू, गुड़गुड़ात पेटवा। अरे सरवा, अरे सरवा हग देहे, अरे मोरी मैया, 10 सरवा रे। पेटवा। दूर बैठ, दूर बैठ, ये वहाँ मार देबे छे। ए, पकड़ लाई छे। डॉक्टर साहब, एक्को मरीज उरीज त आवत त नाई हैं। अरे थोड़ा सबर करा भाई, समय केतना बा भाई की है भाई, 10 त नाई बजत बा। का सबर करी डॉक्टर साहब, हमें देसी पिए जाए बाटे ये भाई। अरे सही है, पिए जाए बा, थोड़ा सबर करा। अबे ज्यादा समय नाई भे बाटे, मरीज अपने खाए पी के आराम से अइहैं, समझता है ना? ठीक कहा बा, उन्हन खाए पी के तबे जाई, नाई तो वैसे मरेला भावे का वहीं पहले खाए पिए सारे थोड़ा, जौन मरीज आवे आला है ना भाई। चला आवत होइहैं, कुछ देर पहुँचा होइहैं, मरीज आवत होइहैं। हाँ, वही इंतजार करता है भाई। हाँ, थोड़ा सबर कर ले, बैठे के बा, हमार से पेशा ही यही है। हाँ, सुई लगावे के बाटे हमें। ठीक बा। कलम किताब अपन देख ले ना। देखी एक आध रोगी के कितना हिसाब बा। देख ला। का का पैसे ले हैं सारे। बेटवा। का बाबू? अब कैसे तोहरे लड़किया बच्चा होए? लड़किया बच्चा ना होत बाबू, हमरे कलुटिया कौरिया से लेतिया तक बहुत दर्द करत बाबू हमरे। इहे कुल कौनो दोष ही है बेटवा, लागत तोहरे गुप्त रोग हो गया जाना। गुप्त रोग का होत बाबू ई? तोहरे लड़के बच्चा ना होत तो तोहार इहाँ से लेके इहाँ तक कुल दर्द करता। गुप्त रोग? हाँ। ई गुप्त रोग का होत बाबू? ये कुल होत का गुप्त रोग? गुप्त रोग ही होइन गयो अब तोहरे। चला पतरी डॉक्टर लगे बाबू, अब जल्दी से हमें लिया के। पतरी डॉक्टर गुप्त रोग के बारे में बहुत बढ़िया देखत हन बेटवा, चला वहीं तोहका दिखाई दे जाना। बाबू चला उठाओ जल्दी चला मैं। चल लेबा कि नहीं? चल ले बाबू हम। चला। अरे राम। चला बेटवा। बेटवा। का बाबू? पैदल चली कि साइकिल से? साइकिल ले ले बाबू। पैदल ज्यादा दूर ना चल पाऊबा ने। कमरिया बहुत पिरात बाबू, साइकिल ले ले। ठीक बा बेटवा, साइकिल ले ले। चला बेटवा, ही बैठा तोहका ले चलत ही। तोहरे राजू पता न का होई गयो बाटे। अरे, बैठे। बैठे। बैठी बाबू। अरे, तखियो खियम चोक देत हा। अरे बेटवा, कितना वजन हा तू राजू, तोहका तो बैठाए के हम चलाई ना पावत ही। बाबू, जल्दी जल्दी चल। चलत ही बस पतरी हॉस्पिटलवा। यहीं इधर यहीं बैठे है ना। बस बेटवा, पतरी आले पहुँचे वाला ही। जना कहा हॉस्पिटलवा यहीं नदी के देखा बेटवा, तू बुढ़ा इधर हमसे साइकिल चलवावत है। अरे राम, हम तो चलाइन उलाइन नाहीं पावत ही। अरे बेटा, तो चढ़ता ही नहीं आईने। रुका बेटवा, तू बैठे रहा था, तू बैठे रहा वैसे। उतरा जिन। बैठे रहा, बस पहुँचिन गए ही। यहीं खड़ी कर देते ही साइकिल ये। डॉक्टर साहब प्रणाम। अरे खुश रहा रो। डॉक्टर साहब, एकर यहीं से लेके कमरिए तक बहुत दर्द करत बा और एकरे 10 साल से लड़के बच्चे ना आए होते हैं। हमें लागत एकरे गुप्त रोग होई गयो का। अरे गुप्त रोग होए नहीं, देखा ना यार, मुरझाई गयो मुँह ना सुने। बैठ सारे, नाड़ा पहन ले अपने बाबू वाला पहने। का हो काका, दे दे अपन नड़वा पहने बा। अरे बैठ बा। अरे बेटवा, ऐसे जिन कहा, हमरे बेटवा की जिंदगी खराब हो गई, 10 साल से लड़के बच्चे ना आए होते हैं, तू मजा लेता है। अरे नाटू, काहे के मजा लेता है यार रोगी के? अरे वैसे कहत रहे। काका, एकर तबीयत बहुत खराब हमें लागत बा। देखत एकर मुँह झुर्री मुर्री होई के देखत है। देखत हा डॉक्टर साहब, एकर मुँह ना हुना एकदम सुखाई गयो बाटे। 3-4 दिन ज्यादा तबीयत खराब होई गयो बा। एक खरीब तक के जोल रही तक थपे। बोलर भैया चलते हैं। नाड़ा, नाड़ा पकड़ लेता हूँ। उठा, उठा बेटवा, उठा, डॉक्टर साहब देख रहे हैं जाना। लड़ा बेटवा, पतरी डॉक्टर बहुत नाम बजाना। अरे यार, अरे, अरे, मरवावत, अरे, मरवावत ना यार, नीचे कर ले तो, इनके ओ बहुत राजू। पिरात है। देखा डॉक्टर साहब बढ़िया से। पेट एकरे आत्म सूजन दिखात बा। बाबू गुड़गुड़ात बा हमार पेटवा। ए राजू, अरे। टंगिया अंगिया एकर कुल लागल लखवा मार दे का जल्दी। एकरे जवन है आत्म सूजन बाटे और एकर जवन है लीवर जवन है बहुत खराब होइ गइल बा ना। एकर जल्दी जल्दी नाटू दवा दा, एकर जवन है टट्टी वाला देखत है नाली जवन है सूख चुका बाटे। सूख चुका बा। एके ऐसन दवा दा, एकर जवन बढ़िया से एकर टट्टी उट्टी होए लागे। हम कैसे करबै तब? अरे यार, तहार बाबू देखत ना, यह आज दवा दे देते, आराम हो जाए। कल हमें आप फिर दिखाई देही। ठीक बा काका। डॉक्टर साहब। आवा। बैठा, बैठा, यहीं टेबल पे। बाबू। हाँ बेटा। कह दिए सही दवाई दें डॉक्टर साहब। सही दवाई दी है। बस सही दवा देता ही, एका जल्दी जल्दी खियाई देवा, आराम मिल जाए। अबे सुई न लागे, बिहान देखा थे इतनी दवाई से आराम होइए, ठीक ना, बिहान सुई लागे, ठीक है? ठीक। अड़ा जिन ली ले, रस बुक ली ले, ना पिछवाड़ा फाक से निकल जाए फिर वापिस। पैसे? हाँ, पैसे। बाबू, पैसे? 500 रुपये हो गए ना, तो 500। 500? 500? 500 थोड़ी मिले। कैसे ना मिले? 500 भवा बा। बिहान आओ तब देब। और अबे बिहान फिर आओ ने। 200 रखा, 300 बिहान दे। तो यार डॉक्टर साहब 200 देते हैं। चला बिहान फिर नहीं ने। ठीक बाबू, चली। चलो बेटा। जा लिया, और समय समय दवा खिया जाई हैं। संभारे रहा, अगर ये मरी न जाए सरवा। नहीं मरी। हाँ। चलो। ए, देखा था, झूला था, आए भाई, भाई साहब। ये तो खड़ा रहा तो साइकिल ले ले। बेटवा, यहीं खड़ा रहा, साइकिल लेते आए थे। ठीक बा। गिरबो उरबो तो नहीं? नहीं। हाँ, देखा था। हाँ, खड़ा रहा। जा, जा बाबू। बैठा बेटवा। अरे सारे, तै आराम से बैठ रे। कितना वजन है रे तै। साइकिलिया आई, आई भाव खाता। अरे राम, गायब रे बेटवा। बेटवा। बाबू। चला जल्दी से दवाई खा, तोहरे आराम होए। जल्दी से खियाओ। तोहका तो बैठा है, हम चलाऊ ना पावत ही। हमार पेटवा बहुत गुड़ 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 करत बा। तोहे बैठा है, हमें चलावे के चाही, तोहन हम ही तोहे बैठा के चलावे के पड़त बा। देख ला, अब उतरा, अब कहाँ कितना बैठा बा। चला बेटवा, ई खटिया पे बैठो त, खटिया पे बैठ जा, दवाई खाई लेते। ले या दवाई खियाई दे तोहे ते। तीन टाइम खाए के रहा। हाँ बाबू। एक गोली खाए ले। हमरे त पढ़ाऊ ना आवत, इन्ने पता न काव काव कुल दे दिए हैं। तोहरे पढ़ाई आवत बेटवा? हाँ? तोहरे पढ़े वढ़े आवत है? जा, पढ़ा वढ़ा जिन। हला पानी लेते। ले। ले, खाई ले, खाई ले, खाई ले, खाई ले। हाँ बेटवा, अब आराम हो जाए। वाह। धई दे, धई दे वहीं। धई दे तई ने। हाँ बाबू। हक दे। हाँ। कुछ आराम होता? हाँ। कहे ना तू? हाँ, डॉक्टर साहब। गुलाब गोलिये रही, कहाँ का भाई? ए, मंगरू का बेटा को ना दे दिए तई? माऊ लागत तुम दे दिए, वही के हमारी शक होता, लेकिन हम कहे जाए कि अरे ना होई। मोरी माई, ओकर का हाल होत होए रे? अब अगर पादत होए, वही ओकर दवाई दे दे यार, तुम दे यार, डॉक्टर साहब को जाए ना। अरे बाप रे, चला ठीक बा, आए अब्बे लौट बताए खुद ही। चला देखी का हाल बा, वही जो का। बेटवा कुछ आराम होता? बाबू। 1 घंटा हो एक दवाई खाए, तोहे कुछ पता ही नहीं चलता। बाबू, हमार पेटवा गुड़ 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 करत बा। हाँ। गुड़गुड़ात बा बाबू हमार। हाँ बेटवा। हमार पेटवा गुड़गुड़ात बाबू। सही में सुनात बा। बाबू, पिरात बा बाबू। अरे बेटवा, तू तो लात बाबू। बाबू, गुड़गुड़ात बा। अरे राम। गुड़गुड़ात बाबू। अरे ये सरवई तो पाद हो देत बा। तै सारे हमरे मुँह न पाद देत है रे। बस सारे तै पाद देत है। अरे राम हो। बाबू, पेटवा गुड़गुड़ात बाबू। ते का पादत है? बाबू। अरे सरवा रे, सरवा कितना पादत बा। गुड़गुड़ात पेटवा। बाबू, गुड़गुड़ात पेटवा। अरे सरवा कितना पादत है रे। चल सारे जल्दी से तोका ले चली। बाबू। सारे मुँह न, अरे राम हो, छी, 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 छी। दा सारे बेटवा के नाते तोका पाद पाद एकदम जान ले। हमार हालत ते खराब कर दिए। पता न कवन दवाई दे बाबू, बहुत तेज पेटवा गुड़गुड़ात। चल, ए, रुक, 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 चल लेबे कि नहीं? बाबू, हम चल ना पाए बाबू। अरे सरवा हग दे, अरे मोरी मैया, 10 सरवा रे। पेटवा गुड़गुड़ात होई गे बाबू। अरे हग दे रे, ओहो, छी, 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 छी। अरे सरवा कितना हगत रे। बाबू। अरे बाप रे बाप। रुका, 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 ओथा ले आवत ही। अपने ओथा धरी रही ना, अपने बुढ़ऊ बाबू के। हाँ, ले आओ बाबू जल्दी से। चला, चला, ए देवली, पकड़े रह, पकड़े रह। ए सारे हमरे टट्टी के जिन लगा दिए। जल्दी से ले आओ बाबू। लइके आवत ही। रुका रहा बेटवा, आ गए हम। अरे बेटवा रुका रहा। पतरी के सार, पता न कैसन दवाई दे दे, माँ बेटवा ही हगै लाग बा। बैठा बेटवा। बाबू गिरत बा। बैठा, बैठा बेटवा। अरे बेटवा, एकदम हग पोक जा रहा था। अरे राम हो। अरे अब हगा जिन, बस करा। अब जिन हगा बेटवा। जा राजू, तू सब दिन हग दिहे, बेइज्जती करवा दिहे। बतावा, बूढ़ भया पड़ा हो गई यहाँ। इतना, अरे बेटवा, तू तो राजू चड्ढिया में हग पोक देता है। अरे बाप रे बाप, ये कैसे निकले? बाबू। अरे बेटवा, ये तो पलटी पुलटी जाता है। बाबू, जल्दी चला। अरे बेटवा, चला, चला जल्दी। पतरी डॉक्टर। अरे सारे के हाथ रे, सारवा इतना हग दे बा। बाबू, जल्दी ले चलो बाबू। छी, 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 सारे पादत हगत बा डगरिया भर। अरे राम हो, अरे राम हो, सरवा देखत ना बनत। अरे मोरी मैया हो, करे कुल ओथउओ कुल गंदा कर देत है। अब उतर सारे, चल, पतरी डॉक्टर लगे आ गए है। बाबू, हम ना उतर भाई। अरे सारे, तै कुल हमरे हथो थोम लगा दे। अरे मोरी मैया हो, सरवा जे बोम लगा दे। अरे सरवा गोड़वो में हगवा लग गया रे। जा सारे, ए भैया, रुका, रुका, ए बुढ़ऊ, रुका, ए, कहाँ हो पतरी डॉक्टर? अरे का मंगरू? ई कौन दवाई दे दिया? हमार बेटवा पोक कैले आ ए, ते पहले हट, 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 उधर चल, उधर चल। देखत हाँ, लगा सारे, देखा। अरे राम हो। ए पे बैठे जिन तई। ओ हो हो। और कहाँ से क्रीम रोल लगाई ले है? क्रीम रोल ना आया है। ए नटिको, ए नीचे बैठा। नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। तू कौन दवाई दे दिए? हाँ। अरे यार, ओरिजिनल दवाई है यार, तार बेटवा। बाबू, हाँ। कौन दवाई देना, मार काट पाएगी? कौन दवाई दे? ला देखा, ला देखा अपन दवाई, कौन दवाई दे? हाँ। पहले इनका नीचे बैठावा, बतावा। बाबा जी नहीं है, छुए मन नहीं करता है। बैठे टेबल पे बेटवा, तोहई दवाई दे रहे ना। टेबल पे नहीं, टेबल पे बैठे नहीं, नहीं, हम टेबल, हम लियो टेबल। बैठे बेटवा, साहेब, टेबल पे बैठे। तोहई दवाई दे दे हैं। अरे डॉक्टर साहेब, भैया देखा दी पूरी बपई, तो गंध मारा, दुर्गंध राजू। ए, नटिको। ए बेटवा, ए बेटवा, ए बेटवा, डॉक्टर रोक लगा दे, डॉक्टर रोक लगा दे। मजाक को दे सरवा। डॉक्टर तो उल्टा सीधा दवा दे रहा, लगा सारे, डॉक्टर रोक लगा, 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 लगा। लगा दे बाबू। लगा दे, लगा दे, लगा दे। लगा दे। डॉक्टर साहब, दवाई दे। दवाई। अरे यार, तै पागल हो गल हो गए, रोगी के साथे पगला हो गए है का? अरे यार, अरे भाई, तो हगवा, हगवा। दवाई दे रहे हैं ना? चला, बराबरी होई गई, हमरे लगाए रहा, तोहरो से एक लग गया। मगरू। हाँ? तोहार बेटवा हाथ पोदे बाटे कर साफ करा। अरे डॉक्टर देखता, हमरो लगाए दे, तोहे से तो उल्टा सीधा कौनो लागत दवाई दे दिए। हमसे अनपढ़ रहे, बहका दिए दवाई दे। बैठा ए, लाडू, लम्बे बैठा पहले तू। सरवा, ई तो ठंडा लागत रे तोर हगवा। पहले हाँ, कोल्ड ड्रिंक हगे बा, तब तो ठंडा लागत है। दूर बैठ, दूर बैठ, ये वहाँ मार दे बैठे। कहा थे हटाई ले, बुढ़वा। अरे बेटवा, ओकरे पैंटो हग देता है। पहले रुका, पहले तो ना नहीं बैठा रहो। पहले हग मुँह देता, हम मुँह ना पाए हग देता है सारा यार। तू बतावा। बस, बस, बस। बुढ़वा आई के का बताई, हम एक काम करा, ओके जल्दी सुई उठा लगाओ, बोतल चढ़ाओ जल्दी से। बेटवा हग देता, हम कपन का। का बताई यार, का बेटवा। अरे यार, तो बाप रे, का रे? ये कल चलता हर जो लगता है। ये बेटा, ये दवाई मारस छोड़े से यार, बड़ा खतरनाक गंध मारा दुर्गंध। काल मुर्गा खाए रहा ना। सारे। तबई सारे इतना गन्हाते भी आते, काल मुर्गा खाए रहे। अरे यार, मुर्गा ना, मुरई खिया है, राशि गई बोला, सरवा ऐसे नहीं करता यार। ए, चल पहले तो एक हम छुआ ना, तू छुआ। अरे एक और सारे, बतावा, बैठ, बतावा। बैठ। बैठा ही ना, हम मार दे काका। अरे। लोट, लोट तो, ए, ए, हट, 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 हट। तू ही छुआ। तही न कई मारी थोड़कू है जौन तो गोल, ए सोलर जौन टट्टी लागे ने। अरे ये सर, ए? हाँ, उसे, उसे, हाँ जी। अरे ऐसे? लगाओ एक साथ कोई गणिम लगाओ बब्बई। अरे हे, हे, डॉक्टर साहब, ऐसे सेवा सत्कार करबा? तोहरे से के वजह से ऐसे हमार बेटवा भवा है। मार दे बे, नहीं बेटवा साहब। कुछ ज्यादा दिक्कत ना होता। अरे बाबू, का चौंकत है? सुई बाटली चढ़त बेटवा। जवन तार हगवा कुल निकल गई बाटे ही, तू बाटला चढ़त है तू। रुका रहा बेटवा, बेटवा रुका रहा। चढ़ाई शुरू हो गई, ठीक बा? और जितनी टट्टी निकली हैं, सब एकत्रित हो जाएंगे अभी। हाँ साहब। एक आध सुई लगाओ सर। दा। अरे बेटवा, आराम होता? बाटली चढ़ता। बाबू, भी पेटवा गुड़ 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 करत। ए डॉक्टर साहब, एक ऑक्सीजन ऑक्सीजन दे देता, एकरे आराम ना होता। पहले टटिए कर समाप्त हो गया, लग जाओ, जल्दी लगाओ, ओकर तबीयत खराब जौन बा, जल्दी आराम होए। हाँ, तो सुई ओकर गणी आर पार कर दे डॉक्टर साहब। हाँ, हाँ, लगाओ जल्दी। चले आर पार हो जाए। पहले भरा, पहले। बेटवा, कुछ आराम होता? काका। हाँ? सुई लागे। बेटवा, ये तो भैंसी की सुई है। भैंसी की सुई कौन हो रही? तू दिखात है यार काका, तू। इतना मोट मोट सुई लगावे, सुई है, सुआ है। अरे बाबू, अब ना लगवाए, बाबू। अबे आराम होए। इशारा हम ले यार का पहले। ना लगवाए बाबू सुई। अरे लगवा, लगवा। अरे भाई। लगवा, लगवा, डंडवा गिरा देत यार, देखा था, हाँ। ए, बटालियो टालियो लेके भाग जाबा का बेटवा, भाई आराम होए। अरे यार, नुहुर जा, नुहुर जा। छोटे बच्चे हो, डर रहे हो। अरे सरवा इतना हग दे। अरे मोरी मम्मी। नाथ बाबू। बहुत तेज ना, के नाथ ना, महकत रुसा रहा है। सारे पे काल मुर्गा खाए रहे, उहे कुल हाय। अरे मोरी मम्मी। अरे भाई। बस भैया, सारे। पकड़े रहा अपने नादान बालक के। आप ढक्कन वाला ले डॉक्टर साहब। ओका फेंक दो, ओका जरूरत ना, ना वैसे जरूरत बे। अरे ढक्कन वाला ले। चला पहले, एक बैठ, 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 बैठ। अब हाँ, तोरे डबल नली बनाई देब गाड़ी में। लगवाई ले। बैठ, बैठ। देखा। मर जा बाबू। कवन संस्कार देला? बैठ। लगवा ले। अरे सरवा कुल हगवा लग जात रहे हमरे हाथों में। बैठ सारे। कवन संस्कार दे यहाँ एक, बतावा। बाबू, हम पोक इधर आ पहले, इधर आ। चल, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। चल। लगवा ले। डॉक्टर साहब से लगावा। ए, पकड़ लाइक से। अरे बाबू, उठ गए। बेटवा, होई के जाना, एक सुई लग गई, दूसरी सुई अब लागे। हाँ? एक सुई और लगे? एक और। चुप रहा, चुप रहा, एक और लगे बेटवा। चुप रहा, चुप रहा। आराम हो जाए। ये कुल हक दे। हे, ये ऐसा है। बाबू, हमार गाड़ बाय तो चले, लेकिन सुई ना लगवाए बाबू। लगवावे के पहले। नीचे लगवाए का? हाँ, नीचे बंद करवा। बेटवा, ये टंगिया ऐसे बटोर लेता, ऐसे कर लेता, ऐसे टंगिया बटोरे रहा। कुछ होए ना बेटवा, कुछ होए ना, टेंशन नहीं। कुछ ना होए, टेंशन नहीं ले। हे डॉक्टर साहब, रच के आराम से लगा। आराम से लगा भाई, देखा ना। बहुत ज्यादा से सुई से। कितना आराम से लगा, देखा नहीं? बहुत आराम से लगा। अब तक बेटवा एकदम आराम से लगा। नहीं, नहीं, टेंशन नहीं। अरे, अरे, तै कुल हागे है कि नाथ बा, छू जिन। अरे राम हो। हमार 72 लगवाइल बाबू, हम ना लगवाइल बा। अच्छा, सर, पकड़ा के, एक पकड़ ला। अरे बाबू रे। चल, चल। चल, चल, लगा, लगा। करे कैले। अरे। भाग गया, से कर आगे बंद हो जाए, अब लगा दे। लग गए। चला। चला। पहले जब सेंट लेता हुआ हाथे मारे कुल हगा लगा देता है लड़के। अरे डॉक्टर साहब देखा था हमारे तो लगा दे। भाप लागे पहले करे। कुछ आराम होत बेटवा? सुआ लगी, सुई ना सुआ। आप ही मरवाल जाना है। मरवा ले। जाए। नहीं मरवा ले। मैं धुआं निकल। अरे, अरे। धुआं निकल बाबू, धुआं। अगा, अरे, धीरे से लगाओ डॉक्टर साहब, धीरे से। ऐसे भाप लगा जात है। एकर बहुत अच्छा इलाज कर देब हम काका। जाना, बहुत अच्छा इलाज कर देब हम। आराम होते। अरे, पक्का जी। अरे यार, अबे जात है तू। देखा? अरे, अब रहा दे, रहा दे। बस, सोई जाना। होई गया। होई गया। आराम भवा। आराम भवा। आराम हो बेटवा। बाबू भाई, गाड़ बंद हो। बंद हो गया। देखा? चला, पतरी डॉक्टर है। कम से कम बिल भुक्कत बंद होई भाई। बेटवा, कैसन लागत है बहन के? वो बाबू भाई, कुल बह गई। बह गई? फिर से शुरू में तो ना लागत है? नहीं, अब पेट शांत बा बाबू। बाबा? अब पेट शांत है बाबू हमार। शांत होइ गए? अब टन टन होइ गए। का करी, पैसो दे दे इनका से रहा जी? हाँ? जिंदा। ना दे? काहे ना देबा, काहे के? अबे गाड़िया में फिर डबल दुई सुई लगाओ, जाना था। हे बेटवा, जा दे भाई, दू सुई फिर हुर देई, एक सुई कैसे कैसे ई हाल भवा है। अबे हालत खराब हो जाए तोहार, जा दे, दे देते पैसो, जाने। देखा, हमरे चेहरा फगा लगाए कोशिश करता है तार बेटवा। तो उल्टा सीधा दवाई देबे तो ना लगाए। इनका समझाई ले और काहे तू ऐसन दवाई दिए जो नहीं हगै लागे? वो हमरो तो कुल लगा दिए। अबे नहीं, तू लिया देख, तार जेबो ओबो में दे दिए भगा। एका कुछ साफ करवानी, पैसे लागे, वो पैसे तो इनसे देख जाए के पड़े। कितना भा पैसो है? रुका, डॉक्टर से समझ के आवत है, उन्हें जा समझ के आवत है। हाँ। जल्दी से। जोड़ा। ना, सरायन घगा मूता देते हैं डॉक्टर साहब। 400 रुपये जोड़ा बोतले के। 400। बोतल। 50 रुपये का कहिए भाफे के। भाफ। और दो सुई लगा 250-250 के। 250। हाँ। जोड़ी सुई। हाँ, सुई होइ गई रे। और कब का कहे थे? ये होइ गई। और जोन साफ सफाई जोड़ने आवा। साफ सफाई के 1000 रुपये। 1000 रुपये साफ सफाई जोड़ा। 1000 रुपये। डॉक्टर साहब, 250-250, 500। हाँ। 1000, 1500। 400। 19। 19। 1900 रुपये। 1900। टोटल 1900। ठीक बा, पैसे लौका दा बिल। पैसे जिन दिए बाबू, गलत दवाई देन तो भाई मार काट बा। ए, ए, अब है, दो सुई और लगा दे। का कहवा, हगनावक चुप मराइल अपने। अरे, सारे कुल धोतिया में लगावत है हगवा। ए, काका, पहले बिल देख ला अपन, तब बात करें। ए, हगा को उधर हगे रे, घर जाके कितना भवा, कई पैसा भवा? पैसा के पैसा? पैसा ना, 1000 रुपये के ऊपर बा। तहार भाषा हमरे, हम उतना पढ़े लिखे ना यही। 1900 रुपये, 1950 रुपये कुल भवा बा। अरे, कैसे 1900 रुपये होई गए? अरे यार, 1000 रुपये जौन हगवाए आए एक सारे के कुल। ये हगा वगा तू का करे दवाई दे रहा, हगे वाला हम पैसा अरे ना देबे। भाई साहब, हमसे साफ करब हगवा। ये जौन एकर कुल लगाए है, वही देब। साफ कई दे, तब 1000 रुपये जिन दे। कुल 1900, 1950 चला, रुपये हमार बेटवा काल आए, साफ कई दे। काल ना आए, 1950 रुपये दे जाए के पड़े। और लगा देते बाबू। और लगाओ, ये देखा, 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 ए, देख ला, लगाओ रे, देख ला, 2000 चार्ज कर दे। अरे सरवा के यार, ए, छी, नहीं सारे। अब हे 2000 चार्ज के देही सरऊ, बिल देख ला, ये यहाँ इतना कमाए के तोका हमें दे के बा। ज्यादा पैसा तोरे बीमारी में 1900 रुपये देत ही। पैसे ज्यादा मांगे थे ना, एक और अपने लगा, हम और लगा। देखा, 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 देख ला, देख ला। अब देख हे ला, सारे देख ला। 1000 और बढ़ाए देही। कहो डॉक्टर साहब। हाँ। कई पैसे देई एकर इलाज के? 1950 रुपये भाता। 1950 रुपये के तक हो गया। अरे बोतल चढ़ा, सुई लगा, और तोहरे बेटवा का आराम मिला, देखत ना यार, एकदम पूरा चंचल है। बाबू पैसे जिन दिए। देखा, ई तो हक पिछवा है अपने से। करता यार। ए बेटवा, इधर आवा ए राजू। मंगरू। ए, हटाए ले यहाँ आवा। भाग जे का जा, जिन परेशान करा। आगा धगा ते ए बेटवा। हटा इसे। हम लगा दे, बता दे। अरे, हम लगा दे। चलो, हटो। ए, दा सारा। हाँ, एक हटावा, एक तू पहले हटावा। चलो, हटाओ। यहाँ बतावा, हमारे हॉस्पिटल के बोर्ड टूट जाए तो बतावा। और चल रे मगर, कल्लू, चलो हट। मंगरू भाई, ये पैसा देता, जल्दी जाता है इसे। यहाँ रे, जिन परेशान कर। कै रुपये दे, तब सही सही बताओ। 1900 दे, चल 50 छोड़ा। 50 रुपये, 50 रुपये का कुरकुरे खिया दीजिए ना और हक दे। देखा है, अब जोड़े ना कहें हम 1000 जोड़े ही साफ सफाई। और भी 300 रुपये ना दे रहा भाई, अगले अरे हाँ, मगर का 300 पछला वाला देख कितना बा। देखा, 300 रुपये रहा। 300 रुपये में पछवा वाला बा। 200 रुपये दे रहा। 300 रुपये केथक दे, ओकर दवाई खाए के हमरे बेटो की हाल होगी, फिर हमें 1900 रुपये भरे के पड़े, 300 रुपये केथक दे। अरे बेटवा के काव खाए, काव दे, हमें दवाई लिए कब हम जांच कराओ, तू उल्टा सीधा दवाई झोला छाप होके लूटता है। झोला छाप। 1900 रुपये दे, चला। जिन बाबू। 1900 दे देते हैं, जात बेटो, तोरे आराम होई हो। आराम होई कल। आराम होई हो, हम ना दे दो 1900 रुपये। जिन दे बाबू, जिन दे। अब आए, अब आए, एक आध भैंसी की सुई और लगाए देही ससुर, तब लेबा। ऐसे दवाई दे, पूरा हमार पेट साफ हो गया। अरे, चल। सही तो बात साफ हो गई। एक, दो, हाँ, देखा, फिर चला जरा मुंह ना मिलाई दे तोरे हाथ में यार। 19। रखे रहा पहले। ये डॉक्टर साहब, तू इतना पैसा हमार लेता है? अरे यार, भाई साहब, वो कहता इधर। पहले इतना पैसा लेबा राजू? अरे लागे ना दवाई सुई का, फ्री में आवत का, हमरे बाप कंपनी है का? और का, सही बात। ला, अच्छा, 1800 रुपये ला। ये 1800 ना चले काका। 100 ठहर तो काका, देखा, ये गलत काम ना है। जिन बाबू, पैसे जिन। ए हगना बा। अरे जाते अरे तो ओकर दवाई गलत दे दिया, कुछ खाए पिए, ओकर गांड कुछ बह गई, खाली हो गई। छोड़े ही वाला। जी बाबू जिन दे, अब हम कोल्ला लगा अच्छा ला, जा, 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 चला बेटा। कोल्ला धमकी देबे, कोल्ला से धमकी देबे। चले जा, हटावा इसे। एक हटाई। चल, चल, आओ, आओ। भाग जी ताई। हगते भाग, देखा, देखा। चलो बाबू। जा, भाग जा इसे। भाग, जल्दी भाग जा। चलो, चलो बेटा। भाग जगना हुआ सारे। हट, हट। ना तो वहाँ खतम होइ जाए, भागना हो।